दिहिस, मूड खराब कर दिहिस। निक निक खाना बनाई लिया, खीर बनाई लिया, पूड़ी बनाई लिया। ये अम्मा, खीर कहाँ से बनाई? दूध तो हइये नहीं ना। अब संझा का भैंसिया लागी। जहाँ से लइके आओ नानी, चुप्पे चाप बनाई लिया। ठीक है अम्मा, जाई थे। बिटिया, ओ बिटिया, चाह बन गया है, दइ दिया। धरिया है पिसना। हाँ, धई तब आए ना। हे बप्पा, ई चाह में यहाँ दूध नहीं ज्यादा, तो करिया वाली चाह बनी, पिए को पी लिया। ठीक, हमका दइ दे, हम पी लियाबै। आँखी में तोरे का होइगा? मारे ना यहाँ कप प्लेट बहाई के, तब वही आँखी वही चोट लाग गई। तुम ज्यादा तुमका ना पूछे पछाड़े के जरूरत नहीं ना, मारी मारी इनका सुधार बना तो ई कल का ससुरे जइहें सुधरी हैं। अब खड़ी का हिया, हम कहिया ना नीक नीक खाना बनाई लिया जाए। काहे कहीं हमारी बिटिया कहीं चिल्लावा कर तू जब देखा जब। अरे सारा घर का काम धंधा वही तो करत है, भैंसी चरावे जाए, गोबर करकट करे, पूरा घर का काम संभारे, लकड़ी फाठा लावे, कंडा पाथे, सारा काम वही करत है। तुम तो महारानी बनी बैठी रहतू है। तुमका बड़ा तकलीफ होवत है, काल से ससुरे जाई, त मनई यहाँ कहिहैं सवते महतारी रही सौतेली, तब जौन है कि ध्यान नहीं दिस, कौन सहूरा गुण नहीं सिखाइस कौनियो। हमार बेटवा हुआँ बम्बई में परा है, कमात है, खर्चा घर का भेजवावत है, त बैठ बैठ सब जने खात हो आराम से, खटिया तूरत हो। आ दुइ बात कही नहीं सकी त घर में केहू कहिहैं। अरे हमार कहे को मतलब नहीं, सहूर गुण सिखाओ, लेकिन प्यार से प्रेम से सिखाओ। अपन जौन है कि वही का यह एहसास ना हुए दिया कि जौन है तुम सवती महतारी आहियो। अगर आज का वही के महतारी होतै जिंदा, तो का यही बीत जौन है मरतै जौन है हर बात बात पे, हैं? अरे प्यार प्रेम से रहा, तुम्हार बिटिया समान वहाँ है। अम्मा, अम्मा कहवा करत तने प्यार से हमारी बिटिया, हैं? तुमका वह महतारी मानत है, तुम वही का सौतेल बिटिया मनतू है। आपन बिटिया मान के देखा, हमार बिटिया कतनी नीक है, दिन भर काम धंधा करत बिचारी, तब वही ना कुछ बोलत नहीं ना। का बोली, का बुढ़ऊ के का बोली? हमार बेटवा कमाए कमाए हुआँ से भेजावत है, त सब जने बैठ बैठ चहलत हो, बाप और बिटिया, बतावत केहू कुछ बोलत नहीं ना, बोले ला के काम करियो है, का है तुम्हारे घर में? झूठी बोली बोली बियाह है कैली हो, 10 बीघा खेती, आइन त हियाँ पाँचो बिसवा नहीं निखरी, हमार बेटवा ना कमाए, त जौन है कि हियाँ घर ना चलाए। अरे हम कहाँ झूठी बोलेन? जब तुम्हार देखवही भय, जब अगुआ बियाह लगाइन त वही झूठी बोलिन। हम तो कुछ जनता नहीं रहन कि इतना झूठी बोली के तुम्हार बियाह कराई दीन। हेलो। हेलो, हाँ नमस्ते अम्मा। अरे हमार बेटवा नमस्ते बना रहा, नीके रहा। कहा बेटवा, कैसे याद आ गया अपनी महतारी के, हैं? आज एक महीना होई गई, एक महीना बाद फोन करिया है। हम ऐसे फोन मिलाइत रहन त तुम्हार फोन स्विच ऑफ जाता रहा। अरे अम्मा, का बताई तुमका, हियाँ कौनो मामला गड़बड़ होइगा रहा, पुलिस थाना होइगा रहा, त हमका मजबूरी में यहाँ सिम जौन है बंद करे के पड़ा, दूसर सिम खरीदेन। ए अम्मा, तुम्हारी खातिर एक सरप्राइज है। सरप्राइज? ई कौनी मिठाई का नाम है बेटवा? हाँ? अरे अम्मा, ए अम्मा, काल ट्रेन में बैठ के बम्बई से हम चल दिया, दुइ रोज बाद यहाँ टबाया तुम्हें लगे तो देख लिया कौनी मिठाई का नाम है। अच्छा रखी थे। के करी है हमका दुलार हो, बिना माई के नैहर, बिना माई के नैहर, माई के नैहर, के करी है हमका दुलार हो, बिना माई के नैहर। पापा मोरे होती तो अच्छा बर ढूंढती, पापा मोरे होती तो अच्छा बर ढूंढती, सौतिन करिन हो दुआ हो, बिना माई के नैहर। के करी है हमका दुलार हो, बिना माई के नैहर। हमार सहेली कितना परेशान रहत अपने घर से, कैसे कहे बेचारी। अरे का भवा बहिनी संगीता, तुम काहे रोतू है? कुछ नहीं बच्ची रीता, बस तुमका देख के थोड़ा रोवे लागेन। तुम्हारे दुख मुसीबत देख के हमका बहुत रोवाई छूटा करत है। हमार सहेली आई हो, हम तुमका बहुत दिल और जान से चाहित। हम सोचा करी जैसे हमार महतारी हमका प्यार दुलार से रखत रहत, तुम्हारी महतारी आज का सगी होत है तो तुमहू कहीं भी प्यार दुलार से रखत है, लेकिन सौतेल सौतेलिन होत है। का करी बच्ची संगीता, हमारी किस्मत में यही हवे। लेकिन तुम टेंशन ना लियो रीता, एक ना एक दिन देखे भगवान तुम्हारी सुनिहैं जरूर, जरूर सुनिहैं भगवान, फरिश्ता बन के जरूर अइहैं। हाँ संगीता, बस एक तुमहीं नियो जौन हमार दुख दर्द समझे बांटे चली आऊ तू। मन करा करा तुमका पकड़ के खूब रोई लई। ना रो हमार बहिन, ना रो, बस तुम्हार हाल चाल पूछा चली आए ना। हम सुबेरे सुना है कि तुम्हारी अम्मा जौन है कि चाह का कप मार दीस रहे तुम्हारी आँखी में, यहाँ दवाई वाई लगाए, ठीक होई गए अब तो। हाँ बहिनी, अब तो ठीक होई गए। कौन भरत मिलाप होई रहा, कौन भरत मिलाप? रोटी दाना नहीं बन गया, भरत मिलाप चली रहा। अब तुम संगीता, हमरे घरे आवा ना करो ज्यादा, ना बता दिया बा तुमका अच्छे से, बहुत बहिनी दीदी करे चली आऊ तू है। अब बच्ची रीता जाओ, तुम्हरे हाथ जोड़े, नहीं तो वहाँ हल्ला पाई जइहैं। हाँ जाइत है, लेकिन हमार सहेली है, मिले तो जरूर अउबै हम। चली जा, नहीं बहिन तुम्हार चोटिया पकड़ के बहिन बतउबै अच्छन से, गिन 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 नचाई द्याबै, समझ गई? हाँ, नहीं तुम्हारी महतारी से कह द्याबै ना, इनका हमरे घर यहाँ भेजा ना करो। बनाए चुनाए लिया, बनाए चुनाए के जाओ, लकड़ी बोझ दो बोझ काट के ले आओ जाए। ठीक है अम्मा, हम जाते रहेन बस बनाए के। अरे वाह, गांव तो तुम्हारा बहुत सुंदर है। हाँ एंजल, ये जो चार घर दिख रहे हैं, ये चारों हमारे हैं। अच्छा, यहाँ मिट्टी के घर बने होते हैं ना, बहुत अच्छे लगते हैं, बहुत सुंदर है। चलो भाई, अपनी मम्मी से मिलाओ, फैमिली से मिलाओ, बस कि दरवाजे पर ही खड़े रखोगे? हाँ हाँ, मिला रहा हूँ, मिला रहा हूँ। अम्मा, हे अम्मा! अरे हमार बेटवा आई गवा, तो तब कहत रहे कि दो तीन दिन मा अउबै, तब तो कालिन बैठ गए, आजे कसक पहुँच गए रे। हे अम्मा, हवाई जहाज से आयन उड़ के, यही खातिन एक्कै दिन मा पहुँच गएन बम्बई से हियाँ। रितिया, ओ रितिया, अरे अपने भैया से नमस्ते न करी है? नमस्ते भैया। हे रीता, ई देखो, तुम्हरी खातिन भाभी लइके आयन है। भाभी नमस्ते। भाभी लइके आवा मतलब समझा नहीं ना। ए अम्मा, तुम्हार पतोहिया है बम्बई वाली। अरे बेटवा, धूमधाम से बियाह करे के इंतजार करित रहन, तो हुएं से बियाह के ले आवा। अरे अम्मा, हमारे सपनों की रानी आई बम्बई वाली, धूमधाम से बियाह का, कोर्ट मैरिज कर लीन, खवाई पियाई हियाँ कर लीन जाई। हे अम्मा, जौनी कंपनी में हम काम करित है, वही कंपनी के मालिक के बिटिया ही, हमसे प्यार करती रही, हमहू इनसे तब बियाह कर लीना।